अरे दादा हो दादा, अरे राम हो राम, अब हम ना बचब। अरे दादा रे दादा, अब हम बिल्कुल ना बचब, अब हम ना खाबे ओका दादा, अब बिल्कुल ना खाबे, कब्बो ना खाबे ओका, अब हम ना बचब दादा। का भय हमार दीदी, तू काहे इतना छटपटात हियो? तहार आवाजिया सुनेन तो दौड़ी दौड़ी चली आयन हम। अरे हमार झिनका, अब हम ना बचब, अब हम मर जाबे झिनका, हमरा घर के ध्यान रखे झिनका। तू यही मेर काहे बोलत हियो हमार दीदी? तुहे कुछ ना होए, पहले बतइबो तो कि का भय है। अब हम कब्बो ना खाब झिनका, अब हम ओका कब्बो ना खाबे। अरे काव ना खाबो हमार दीदी, बतइबो तब्बे तो जानब। वह गोलगप्पा झिनका, वह गोलगप्पा झिनका, हमरा जीव का काल होई गा। ना रो हमार दीदी, ठिकाई जाबो, पेटवा ऐंठत है, और कहाँ खायो है दीदी? जानियो नाई झिनका, हमार बहिन आए रहीन, तो हम और चमेली हमार बहिन तीनों जनी चली गएन बर बाजार करे। बजरिया करे के बाद हमार बहिन कहिन कि चलो दीदी कुछ पानी पत्ता कइ लीन जाए। तो चमेलिया कहिस कि हम गोलगप्पा खाबे। तब गवा का गोलगप्पवा के ठेलवा पर उ बहिनी छोट छोट प्याज काटिस, वही अलुइया और मटरवा मा मिलाइस और पनिया के टंकिया मइहाँ ई करछुलिया डाल के हलाए दिहिस। ओकरे बाद सबके हथवा में एक एक दोनका दिहिस और शुरू किहिस बहिनी गोलगप्पवा खवावे क। एक ठो खायन तब नाई जान परा। दूसरका जैसे खायन बहिनी, मुँहा खुला खुला रह गए, बंदे नाई भय बहिनी। उ गोलगप्पा हमरे जीव के काल होई गए। ओहो। और तब बस हमार पेटवा खुरचत है बहिनी, ऐंठत है पेटवा हमार। अब हम ना जियब झिनका, अब हम ना जियब, अब हम मर जाब झिनका। यस ना कहो दीदी, यस ना कहो दीदी, तू चली जाबो तो हमार सबके का होए दीदी? आह, आह, अब ना बचब झिनका, अब हम जाइत है। आह, आह। अरे हमार दीदी। का भय रे मोटकी, का भय? ई केस चिल्लोगार मचाए हो सब जने हियाँ? भैया, दीदी हम्मे सबका छोड़ के चली गई। का भय, का भय मोटकी का, का भय? मोटका, अरे मोटका, उठाओ, मोटका। अब दीदी उठाए ना उठिहैं भैया। अरे हमार मटकी, अब के हम्मे गरियाए ओसरा पर मटकी? जब कुछ लइके आवत रहिउ रे दीदी, हमका देखाई के बिरावत रहिउ रे दीदी। अब के हमका बिराए रे दीदी? का भय? काहे कारण कढ़ाए हो तू सब है? अरे हमार अम्मा, दीदी हम्मे सबका छोड़ के चली गई। अरे हमार अम्मा। अरे हमार मोटकी पतोहिया, अब के हमका तनवा मारी रे मोटकी? अरे हमार मोटकी, नाती पैदा हुए वाला है, वकर तू मुँह नहीं देखियो रे मोटकी। न रो अम्मा, न रो, मोटकी मरि गए तो मरि गए, अब हमरे सभै सुख से जिया खावा तो जाए अम्मा, न रो। जब तक मोटकी जीस अम्मा, भूजि डारिस हमरे सबका, न सुख से कहियो खाए के दिहिस, न सुख से कहियो पिए के दिहिस, दय ताना, दय ताना, अरे हमारे अम्मा। भगवती काटू नास गाड़ू, तू सब हम्मे मनावत हो कि मर जाई, बिना तुहे सबका मार डारे हम ना मरब। और हे बुढ़ंचा, तू भगल ना पसारो, तू लीला भरत हियो। हम मरी नाई रहन, पेटवा हमार पिराए लाग रहा, तो अँखिया मूंद के ओल गए रहन। अरे हमार दीदी, तू जी गयू तो मानो हम सब जी गयन। देखो भैया लोग, आप सब है, ई मोटकी हमार खुशी बर्दाश्त नाई कर सकत। लेकिन अच्छा, अगर ई वीडियो आप सबका पसंद आए हुए तो ई आपन चैनल देसी कार्टून का लाइक करो, सब्सक्राइब करो और घंटी जरूर दबाए दिहो। और हाँ भैया बहिनी लोग, अगर आप सबके कोनो सुझाव होए तो कमेंट कइके जरूर बतायो, काहे कि अगर आप सभे बतइबो नाई तो हम्मे कैसे पता चले?